हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम बनाए ही सांभर। सांभर बनावे के लिए हम दाल का आधा घंटा भिगोए के, अरहर का दाल 1 कटोरी का पानी नमक डाल के उबाले ही। उबाले के बाद आपका दिखाए ही। अब एमा हम एक ठी बैगन, थोड़े से लौकी और टमाटर ऐड कर दे ही। एमा मसाला हम अबहिन 1 चम्मच लाल मिर्च, 1 चम्मच सांभर मसाला, आधा चम्मच हल्दी पाउडर ऐड कर दे ही। आप प्याज लहसुन ऐड करना चाहें तो यही स्टेज पे प्याज, लहसुन, हरी मिर्ची ऐड कर सकत ही। ओकरे बाद एक सीटी आवे तक एका पकावे का है। सीटी बाद देख सकत ही बढ़िया से पक गया है। एमा हम इमली का भिगोए के ओकर छान के ओके रस डाल दे ही और डाल दे ही एक छोटा सा भेली गुड़ के। एका थोड़ी देर बॉयल होके लेबे अच्छी तरह। एकदम सिंपल तरीके से इस तरह आप बनइहे सांभर तो बहुत ही टेस्टी बनत है और बहुत ही जल्दी बन जात है। बिना किसी झंझट के आप एका बनाए सकत ही। इडली सांभर जब भी आप बनावे या चावल के साथ भी सर्व कर सकत ही। हम तड़का के लिए 1 चम्मच मूंगफली के तेल, ओमा राई, जीरा, कड़ी पत्ता और एक ठी लाल मिर्च डाल देबे। मिर्ची हम बहुत ज़्यादा नहीं डाले ही, काहे कि तीखा हो जाए तो हमारे बच्चन लाइक ना करिहैं, ए लिए एक मिर्ची ही डाले ही। अगर आपका और तीखा पसंद हो तो आप लाल मिर्च ए स्टेज पर डाल सकत ही, एसे कलर भी बहुत अच्छा है। तड़का जब तैयार हो जाए तो सांभर के ऊपर तड़का डाल दे का है, बस सांभर तैयार है। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन का दबाए दीजिए, जैसे जौन भी वीडियो हम डाली आपके पास पहुँच जाए। और इसी चैनल का मोटिवेट करत रहिए। यही तरह हमारे रेसिपी आपका पसंद आए तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीजिए। फिर मिलत है आप सबका अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।